ऑफिस आए, और सारे अच्छा बतावा, जौन ऑफर लिखा बाटे, उहइ उहइ, और कुछ दवाए? हमहू सुने तोरे दुकनिया पे ऑफर बहुत चला बा। हाँ, हाँ, जैसे 500 सामान लेबू तो चीनी बोरी फ्री है, और 200 सामान लेबू तो तेल की बोतल फ्री बाटे। अरे वाह! हाँ, हाँ, अब चलत बाटे, अगर लेके जाओ, हमार चेलवा बाटे न, उनके ही हो लड़के ना। हाँ, तो तू उनके लेके हाँ, तो तू जा, अगर मिल गया लड़का से ना, हड्डी हम तोड़ा, हाँ। सारे मार नाम ना है, लाला, हाँ, सारे ना। का बताए यार, कौनो कस्टमर नाहीं आवत है। ससुर, इतना देर होइ, इतना बढ़िया ऑफर लगाए दिए, तब कौनो देख के नाहीं आवत है। आवे आज कौनो मुर्गा तो बताए सारेन के। यही हाल बा, इतना बढ़िया ऑफर दिए है, तब सारे कौनो नाहीं आवत है। आए दादा, दादा। आए, आवत में मिला, आवत, आवत सारे देखा सब। अरे, महाजन के कितना पोस्टर लगा बा यार। देखी था, देखी था। अरे, 500 के सामान पे एक चीनी की बोरी फ्री। अरे, तब हम ले पाई। अरे, भैया, निचवा लगा बा, 200 के सामान पे एक तेल का बोतल फ्री। अरे, हम वही 500 वाला ले। हाँ, बस, पोस्टर। का महाजन? का? का लिखा है? का? हाँ, जौन लिखा वो सही लिखा बाटे वो। सही लिखा बा? हाँ, हाँ, और बता, हाँ, हाँ, सही लिखा बाटे। हमका वो 500 वाला दे दे। हाँ? हाँ, वो चीनी, जौन है वो 500 सामान पे एक चीनी की बोरी फ्री बा। हाँ, तो झोला वाला लिया बा, तब कैसे? नहीं, खाली हाथ है आई क्या है? सामानवा लिख ले, झोला वाला लिखाओ तुमने। हाँ? हाँ, सामानवा लिख ले 500 के। ना, पहले झोला डाल, झोला लेके आओ जा। अब जब झोला लेके आई? हाँ, और का? रुका, लेके आओ तुम। हाँ, लेके आओ जल्दी से। ठीक बा। अरे दादा, आए नहीं है रे भाई। आ गया। हाँ, आ गया, ये महाजन। आ गया। पकड़ा, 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 पकड़ा। पकड़े झोलवा पहले पकड़ा दे, पहले सामान लिखावा, का का चाहे? हाँ, लिखा, लिखा, लिखा। हाँ। हमका दे दे, 5 किलो दाल दे दे। 5 किलो दाल। हाँ। और? और का कहा थी, और का ले, और दो पैकेट, दो बंडल बिस्कुट दे दे। और दो बंडल बिस्कुट के खा रे। अब धाई देते घरे, इतना स्कीम बढ़िया बा। और? और दे दे का कहा थी नो का, और का ले, और का ले? जल्दी बोलबा। अरे रुकबा। लाइन लगे हवा, वहाँ भीड़ लगा ली है। हाँ, जल्दी बोल, जल्दी बोला। दे, 5 किलो सोयाबीन दे दे। सोयाबीन ओका का गोरू खियाउबा का? 5 किलो सोयाबीन और? और तू दे दे कुछ अपने मन से दे ना। अपने मन से? हाँ। तो ठीक है, पैसा जमा करा। हाँ। और जा जल्दी आवा। जा, ये सामान खा ले हमारे। हाँ? है, है ना, है जो। हाँ, अब पैसा दे, पैसा। पैसा? हाँ, पैसा दे। पैसा दे, वो बाद दे देने, आओ तो भाई। अब भाई? जो सामान ले आओ तो दे देने। तो दे, बस जल्दी, फिर दूसरे बनिया मंगाओ, सामान जल्दी आवे। पैसा लगे ना, वो फोन पे कर देने। फोन पे करबा? हाँ, यहीं पे। हाँ, एक बार, जा, जा, जल्दी करा, जल्दी करा। जाए, मोबाइल ले जाइए हमसे। अरे दादा, मोबाइल ये ना ले आई था तू। का बताए, जात रहे तो हम देखे इतना बढ़िया ऑफर हमके जाए। हाँ जी, बढ़िया ऑफर बा, सिर्फ 1 घंटा के लिए है, आ जाए भर के। हम तो लिखा जाए सामान ना, हाँ, हाँ, हाँ। जा, जा, हट, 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 आवत ही, आवत ही। हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ। अरे दादा, आ लगा पूरा धंधा हो जाए। सामान निकाल ले, सामान, सामान जल्दी से। ले, सामान निकाल जल्दी से। तो कहाँ रे? अरे सार घुसर गया। यार, सार पियासा राजा में देखा तब। अरे दादा, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, लाइन लगी है, जल्दी आओ, जा यार, वो लाइन लगा है, जल्दी, जल्दी आओ। अरे महाजन हो। हाँ। का हो, जवन लगाए है बोर्डवा पर? हाँ। फ्री सही है। और ऊपर ले हटा ना, का लगा, या लगा, वो लगा, देखते हैं ना जल्दी से। देखी तो। हाँ, देखो जल्दी। 500 के सामान पर एक चीनी की बोरी फ्री। अरे, इहे ले ली का यार? नहीं वो महंगा हो, 200 के सामान पर एक बोरी, यही का लिखा यार? एक तेल का बोतल फ्री। अरे बाप, दोनों ले ली का? 500 ले ली। अरे बोला का का लेबा? ए महाजन, हाँ। हमका जो 500 लिखे है ना, हाँ। उहो ऑफर चाहे हमका। अच्छा। और हमारा 200 ऑफर चाहे, सामान लिखे रही तो। अच्छा, 200 वाला चीनी बोरी और तेल बोतल दोनों लेबा? मिले ना, सही ना, तेल बोतल मिले, आप जितना लिखा वो मजाक ना करता है। हाँ, जवन लिखा वही मिले। हाँ, तो फिर लिखा, हम सामान जाए, अच्छे वो लिखे लेके, गाड़ी लेके लदवा ले सामान। अच्छा, हाँ, गाड़ी लेके आओ, चाहे जवन लेके आओ, हमसे मतलब ना है बात है। लिखा, लिखा, लिखा सामान। हाँ, हाँ, का लेबा? ये मापुआ मिले ना? हाँ? पूरा ना दे, का आधा मिले, का बतावा अच्छा, अच्छा। हाँ, लिख बोला। लिखा। आठ डिब्बा टाफी। आठ डिब्बा टाफी हाँ, के हाँ। का हो? अरे, लई जाब घरे, सब लड़के में आवत है। अच्छा, आठ डिब्बा टाफी और? अच्छा, 15 पैकेट बिस्कुट। 15 पैकेट बिस्कुट। मेहमान उहमान आवत हैं का? रिश्तेदार आवत हैं। अच्छा। और सोयाबीन है तो पाँच छह पैकेट। अरे, पाँच पैकेट सोयाबीन, छह पैकेट। अच्छा, सोन पापड़ी है तो पाँच डिब्बा। पाँच डिब्बा सोन पापड़ी। अच्छा, नमकीन है तो दो पैकेट। नमकीन दो पैकेट। अच्छा, ठीक बा, हो गइल ना? हाँ। अब हमका दे दे, का कहते, पाँच छह डिब्बा वो दे दे। हाँ। बीका कैप्सूल। अरे, मेडिकल खोल रखे, का तो बीका कैप्सूल ले भाई यहाँ? बीका कैप्सूल ले। हम कही बीच से ले ले। हाँ जी, किराना दुकान है, मेडिकल स्टोर ना, हुआँ मेडिकल स्टोर मिले। सारा फ्री देख ललचिया गया, जौन मिला लाला के लग चला। का गुस्सा था लाला? हाँ, चला, और का लेबा? गुस्सा तो है, इतना तो गुस्सा जी समझे नहीं। हाँ, हाँ, और कौन, बोला, बोला? सब होइ गवा? हाँ। ते और कुछ बचाओ तो कुछ बताई दे, कुछ नया आइटम लिया हो दे दे। चल ठीक है, झोला दा, पैसा दा, तो दा, तो हम भाई दे बटोर के हम दा। हला? हाँ। दा। ऐसा करा? पैसा। पैसा तुका देता यार महाजन। अरे जल्दी दे, वो आ रहा, वो पीछे लाइन लगा है, जल्दी पैसा दे। दे, दे, दे। हाँ, दा पैसा। ऐसा करा? हाँ, दा। 350 बा। 350 और? एका रखा जाए, हम गाड़ी अपन को लेके आई, सामान ला के लेके आवाई। 350 बा, 700 रुपया सामान भा बाटे। अरे, 700 सामान बतावा तो लेके आवे नहीं हम। हाँ, जा, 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 जल्दी ठीक बा? हाँ, जल्दी आओ, जा, जल्दी आओ, जा। इसे गाड़ी लेके आई ने? हाँ, हाँ, गाड़ी से ऊपर? हाँ, सब लदवा में का सामान बा, चीनी बोरी बाटे, तेल डिब्बा बा, सामान लिखवाए हम। हाँ, हाँ, जा भाई, तब जा, जा। जा, उठा, जा, जा, हाँ, जा, जा, लाख लेके आई, सब आओ, लेके आओ, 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 जा। वो माई मार खुश हो यही कि आज। हाँ भैया, ए, ए, कहाँ जाता है? कहाँ जाते हैं, कहाँ? हाँ। वही दादा के जाते यार। वो जो ना अफरवा लगाए हैं, तो के चीनी बोरी और तेल, वो तीनों फ्री जोन। अबे वो तो मौसम लिखा है, अपन लिखा है। हम ही लाद के का हुआ अपन? ए भैया, मौसम लद ले भैया। तू लद बे? हाँ। चल, ठेला तब। चला, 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 हाँ, ठेला, ठेला। चला यार, सामान हाँ, चला। पाते मिल जाए, ही लाद ले, हाँ, चल दे भाई। ए, बचा, बचा। जानते हैं, आफत छूट गया, फिर दिक्कत हो जाए ना। हाँ, बस, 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 आइए, आइए। बस, आइए, बस, बस, ये रहा, खड़ी, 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 हाँ, चला, आवा, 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 चला, आवा। चला, आवा, चला, महाजन, चला, चला। आइए। आइए, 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 ए दादा। हाँ। हमारा सामान निकाला, हमारा सामान। आइए। हाँ, सामान दे, सामान दे। पहले, हाँ, पहले कर दे। पहले हमारा सामान दे, हमारा सामान निकाला, हमारा सामान निकाला। और पैसवा देबा? अरे दिए 350, पहले हमारा सामान निकाला, एको सुना दिया, मैं पैसा दे दिए, दे दिया। 350 दिए है, का बोलते हैं, और पैसवा देबा? तो पैसवा देबे, सामान देबा हमार। हाँ? तब ले भाई, अरे, नहीं, जाओ यार हमसे। जल्दी दे यार। अरे, हम तो डाल दे, तो हम डाल दे भाई। डाला जी, हमें कब कबड्डी पैसा डाल। अरे, 350 दिए ना, जो बचाओ, डाल दे भाई। हाँ, तो 350 देबो का? अरे, सामनवा एको देता ही ना है, पैसा भाई मांगा तो नहीं आए, साहब, कैसे भाई ललवा? ला, ला, सुमार, पकड़। अब हमारे वो दे जा। का? एक बोची निकाल दे, मत तेल निकाला। का, का रानी? अरे, कौन आफर लिया अरे, रे? आफर भाई, देखा, देखा, तेल बोतल दे रखूंगा। और का लिया रे? और देखिए, चीनी को वो दे, बोरी है, ये कुछ निकाला। अच्छा, मतलब 700 वाला लिखा रहा ना? हाँ। अरे, लाद, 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 लाद में, लाद, लाद, लाद में, वो दिए, ले, उठा। ला, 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 पकड़ा। अब पकड़ बा। अरे डिब्बा। अरे जवान लिखा बुहाई दे बा। अरे, हम ना ले भाई। हाँ? हाँ, एमे लिखा, देख ले। दे ले, तेले बोतल, चीनी बोरी फ्री बा। हाँ, अरे, एमे अरे, चीनी नहीं बाटे। हाँ, लगते है। अच्छा। जा तू जा। ना, ना। आ, तो निकल। हाँ, जा तू ले जा। 300 दवा। ले, 10 मिनट। ले, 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 बताई, ले, ले, बताई। ले, ले। हाँ, और जा। हाँ? हमार उ चीनी बोरी रही है। चीनी बोरी? हाँ। अच्छा, चीनी बोरी लेना तू? हाँ। अरे, रा, रा, रा। हाँ, हाँ। आवा, आवा। हाँ, यही मेरे कंधों पे लाद दे। हाँ? कंधों पे लाद दे हमारे। कंधों पे लाद दे? हाँ, हाँ। अरे, कंधों उधर है ना? अरे, हाँ। ऐसा नहीं बस। कंधों पे लाद के ही बतावा, दे दे पैसा। ई का देता है तू? हाँ, तो चीनी बोरी लिखा बा। चीनी भर के ना लिखा बा, तो भर ए, ललवा, मजाक जिन करे हम सीधा। ललवा बे? हाँ, मजाक जिन करे, हम आते थे चीनी बोरी दे 50 किलो के। हमका ललवा पे काटा है? तो काहे मजाक करता है यार तू? हाँ, तो देख लो भैया, एमेन का लिखा, मुड़िया लिखवा के देख लेता ना। हम लिखा उखा ना, हमका बोरी चाहे चीनी पूरी फुल भरी एकदम। अरे दादा, तो देख का लिखा, चीनी 500 सामान पे चीनी बोरी फ्री बाटे। तो यार हमका बोरी, बोरी छुच्छे कहाँ देता तू? हाँ, तो बोरी लिखा, बोरिया देबे कि तो, ए, लाठी ले रे, लाठी ले रे। का लाठी ले आओ, लाठी ले आओ। अब हम टोका, टोका, बतावा के हम टोका। अरे, इधर सुना, जवान लिखा है, वही बात है। अरे, हम पैसा लगा गए, हम तो तुम्हारे वो आँखें खुला है ना? हाँ। ना दे। हाँ, भले करे, भले करे। जा। हाँ, अरे, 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 ई का है? तो का है, रानी? ना, सादा हम अकेले आए, अपन गाड़ी लेके आए, अकेले आए। गाड़ी का? हाँ, हमको चुना देखा क्या है? अच्छा, तो चल, अपन ने देखा चाहे तेल बोतल, चीनी बोरी फ्री में ना। ए लाला, तू चूतिया जी मनाओ, देखा समझ के। 200 तेल बताओ, हमें खाली डिब्बा देता है। ये बात हमें कुछ बात है? आई चीज जो लिखे चीनी बोरी में खाली देता है, कितना लात लग जाए? चूतिया बनाओ हमको तो। अरे, कहा रे? चीनी बोरी बा लगा बा और तेल के बोतल लगा, ये हम नाहीं कहे। ए ललवा, ई ढेर बढ़िया का समय तू दे दी मना, दवाई लगाओ, 100 नंबर फोन में ठंडाई देबे तई। अरे दादा, इधर सुनो भैया, बाढ़ ले दे, ए लाठी ले रे, ए लाठी ले, लाठी ले, लाठी ले, ए सारे लाठी ले दे, ए सारे नहीं, ए सारे नहीं। अब हम एक काम करना कि थोड़ा ना, तोने FIR करवावा दे, रुका सारे, तोने बतावा दे, रुका सारे। मिल गए केहू जने ना, हम लाठी लाठिन बटियाव सारे, कुल हमार टिप्पू बिस्कुट सारे, पाव रोटी कुल सान उठा ले। अरे जवान ऑफर जो लिखा है, वही वो, और कुछ। अरे काहे महाजन चिल्लात है? का महाजन, काहे चिल्लात है? अरे का बता, अरे दुल्हन समझो। काहे चिल्लात है? अच्छा बतावा, अरे सारे चटना, चंडुआ, सारे दुन्नो मिले सार, हमें पाव रोटी, दू डिब्बा बिस्कुट, कुल सारे उठा ले गए, टॉफी ओफी सारे। और सारे अच्छा बतावा, जौन ऑफर लिखा बाटे, उहई उहई, और कुछ दवाए? हमहू सुने तोरे दुकनिया पे ऑफर बहुत चला बा। हाँ, हाँ, जैसे 500 सामान लेबू तो चीनी बोरी फ्री है, और 200 सामान लेबू तो तेल की बोतल फ्री बाटे। अरे वाह! हाँ, हाँ, अब चलत बाटे, अगर लेके जाओ, हमार चेलवा बाटे न, उन दे दे हो लड़के ना। हाँ, तो तुरंत ही लेके हाँ, तो तू जा, अगर मिल के लड़का से ना हड्डी हम तोड़ा, सारे मार नाम ना है, लाला, सारे ना, हम मार डाल, अरे दादा।